हेलो दोस्तों, आप सबका स्वागत है फिर से हमारे एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सबके सबसे पहले प्रणाम, नमस्ते। और ओकरे बाद भैया रे, हम का है कि आज एक ठी तोका बहुत अजीब चीज देखावे चलत ही, जौने में कि आप सब कहिए कि भैया ई का वाई देखावत हैं। तो भैया ऐसा है कि हम लोग आज भइ रही बारिश, बारिश भइ रही, भाई गए रहे मार्केट और हमरे जीजा किए की रोड आप सब देखत हैं एकदम कीड़ा बीछी बनी है भाई। एक ही गाड़ी लइ जाए के मतलब आ जान ला, पहले तीन दाँव खेते में जाए के पड़त, ओकरे बाद फिर जौन आटे आगे निकल सकत है। तो हमहू गाड़ी लइके गए रहे। तो भैया हंसे वाली बात एमा यह है यार कि हम जान ले बहुत सोचे रहे दूसरे रास्ते का, हम कहीं चला जाए, लेकिन एक ही रस्तो है, वह जौन पीछे आवत है, ओकी की तो आ सकत, की तो जौनी की आवत रहे, एक ही आ सकत है। तो आप सबका देखावत है ये, या। गाड़ी के चक्का में भाई माटी घुस गया है खूब हचक के। आप सब देखत होइए भाई, छोड़ावा जाता है और लाई कैसे जावा जाए, ये नाहीं समझ मिलती है। अगर एक लाई के चला जाता है ना, गोदाई टूट जाती है भाई। कहत होइए के या छोड़ावत है भाई, एका कैसे लइ जाए यार? और सबसे ज्यादा समस्या ये बात की है भैया रे, इनके खिए रोड का है ना, अब का कहा जाए यार। पिछली बार आप सब ब्लॉग में देखे रहनी है कि बुलेरो फंसी रही, बस यही, यह जगह रही, बुलेरो फंसी रही। आज हमसे बाइक से फंसा ही, या, बाइक पूरा है, आप सब देखत होइए, माटी हमसे निकाले में जुटा ही। बाकी आप सबका रोड के और दिखावत ही बैक कैमरा से। ये आप सब देखत होइए, ये पीछे के रोड आटे। रोड के स्थिति इतना खराब होइ गया है कि हमार जान ला जे भी गाड़ी लेके जात आवत है ना, पहले खेते में जात दोई दाएं, ओकरे बाद तो वही स्थिति में आज हमहू फंस चुका ही। और यह गांव को रोड नहीं बनत है, ना कुछ, बल्कि जौन आरी बगल के थोड़ थाड़ है, ये वह, ये सब कट कुट के ही बराबर होइ जाता है। तो आप सबका दिखावे चलते ही, अब चलते ही स्टार्ट करें। कुछ हद तक माटी जौन आटे साफ होइ चुकी है। भैया रे, माटी साफ होइ चुकी है। इधर आप सब देखत होइए, रमेश भाई स्टार्ट कर चुका है। अबे तक ही बिना ना दिखावत रहे, हम कहे स्पेशली दिखाई आप सबका। ए, देखा कौन में जाती है, ए, वाह, नागिन जैसी चाल। ए, आराम से भाई, आराम से। तो भाई, इनके खिया के रोड के ये हालत बहुत ही है खराब। अब का कहा जाए, मान के चला, एक सुनवाई ना होती है कि बनिन जाए। तो आप सबका बैक कैमरा से दिखाई कि ऐसे सामने से चलाई दी, नहीं, बैक कैमरा से दिखाई गाड़ी कैसे कीड़ा बीछी चलत। देखा तहा जौन नाली बनी है भैया, हरे के कि लई जाब गाड़ी पहाड़ है, जान ला माटी निकाला गा है। आप सबका दिखावत है, ये हाथे माटी ओटी खूब लाग गया है। आराम से। तो धीरे धीरे भैया हमसे गांव की तरफ जाते ही हमका से जाए के है, वैसे, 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 वाह, हुआं जाए के है। तो आप सब ब्लॉग में बना रहा है और कमेंट करके बताओ भैया कि रोड के का होए के चाहिए। देखा तहा गाड़ी कौन में जाती है, ए या, अरे है छिट्टा मारत है गुरु, फिर अगला जाम हो गया। वाह, एक्कौ परसेंट ना नाचता भैया। देखे आप सब गाड़ी भगावत है ना, अगला एक्कौ डोलतौ ना है बाबा। वाह, बस करा ना, मेर गटवो पता चला फाट गए यार। भैया हम गाड़ी ठेलत ही, ए गाड़ी ठेल के लई जाई जाती है, हमरे के जाए ना पावत है। लाई चला, बिचवे से लाई चला, लाई चला, ठेलत ही जैसे होए। अरे भाई, पिछलियो जाम होती है। अरे यार, दमई ना लागत है। वाह, गाड़ी ठेलुआ जाती है, इस तरह रोड है इनके खिया कहे। जाम होइ गए भाई, जाम होइ गए। चले रहा, ए दादा, ए तेरी की। हाल। भैया, अरे, रोका भाई, बहुत मेहनत भय भाई, हमसे वाह हुआं से गाड़ी ठेलते ठेलत लावत है, रोड देखत होइहैं, रोड के स्थिति का है। भैया, अरे, गाड़ी कैसे भाई हमसे जाता ही निकाल के, उलच उलची ढोए है, ओकरे बाद वह लई गए रमेश भाई गाड़ी। अब आप सबका ब्लॉग कैसे लाग भाई, कमेंट में जरूर बताया। अगर भैया हरे ब्लॉग अच्छा लाग होय तो दबाए के कमेंट करया, दबाए के शेयर करया, ताकि जौन आटे हमहू को लागे कि हाँ भैया लोग सपोर्ट तगड़ा करेन। भाई रोड इनके खिए बहुत है खराब, और कहत होइहैं आज बहुत टोपी ओपी लगाए हैं, तो हमरे होइ गया थोड़ा सर्दी जुकाम, जौन की आप सबका आवाज़ से पता होए। तो भैया, हाल आप सब हियाँ बारिश भय कि नाहीं, कमेंट में जे बतइहैं। हमरे हियाँ भा बाकायदे बारिश भया है, इधर देखत होइहैं, यहाँ पानी उनी भरा बा कुल। और संझा होइ गया है एकदम, चलत ही घरे भाई, बाकी के सीन आगे दिखाउब, ब्लॉग में बना रहा। भाई फंस गया है गाड़ी, 1 मिनट रुका रहा, ठेला ही जाए। भैया रे ब्लॉग में बना रहा, दिखाउब बाकी सीन तब। तो भैया रे हम पहुँच चुका ही घरे। देखत है, एक जनी बढ़िया बढ़िया पाए यहाँ ठंडी के मौसम, बढ़िया आराम से आराम करती हैं। और इधर बिटिया हमारे वाह वाह रो दिया, उधर बहने हैं। तो भाई बहुत मेहनत भाई आज जान लिया। और एक जनी के दिन का कौनो जान ला चिंता फिकर है नहीं, कहाँ के गा रहन, का लाइस, कैसे का करिस। हाँ, तू सब मैच खेले गा रहे का, तू जान लेगा। अरे मैच खेले जब गा रहे तब गा रहे, जौन आटे अब वही गाड़ी फंस गई रही, कैसे निकारत निकारत हमसे पहुँचा ही जान लिया बस। मैच खेले गए रहे बस, आप कतो ना गए रहा। अरे तू बताओ बैठी आज ऐसे ना। तो कहाँ गए रहे? अच्छा। ई बतावा, ई जौन आटा, ई कौन टाइम या सोवई के? भैया ऐसा है ना कि इनका से काम शाम तो जनते या, बस आराम से सोवई कह दिया बस, और कौनो बात ना आए, बस सोवे आराम से। भैया सब कहे जाते, चला वीडियो बना, हम के चला ठीक बा भाई, तैयार उयार के होए भाई, पता लाग मैच खेले निकल गया। जब मैच खेले चले गए हम तो आराम से सोए ही है भाई। तो भैया मैच खेले कब गए रहे? सुबेरे गए रहे हैं, मतलब बारिश ना भय रही तब गए रहे हैं। और इनका तो जौन आटे आराम से खाई, चार दाएं सोवत यहाँ तान के रजाई, कौन टेंशन है? तो भैया रे, आप सबका ब्लॉग कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। और हमार सब के रोड ऐसा इतना शेयर करें वीडियो की, ताकि सब पब्लिक तक पहुँचे। और अगर एक आध ठे अधिकारी लोग देख जाए तो हाँ, हमारे से सुन लें कि हाँ, रोड बने के चाही कि ना बने के चाही। नमस्ते, नमस्ते करो बेटा, नमस्ते। नमस्ते, कैला बेटा। तो भैया रे, हमार बिटिया ही गुनगुन, इनके नाम है वैष्णवी पटेल। का बा बेटा? नमस्ते कह ले। नमस्ते कह लो। हाँ, नमस्ते। केकर गड़िया फंसी रही से? गड़िया हमइन से लइके आवत रहे, और के के फंसी रही से। चक्का में से अंगुरी, चक्का के ओथर में तो जौन अंगुरी डाय डाय मेर गाटे से माटी निकाला गा है। तो कैसे लइके आवा गा है, एका जान ले बस। जब मैच खेले जाब तो कौनो हो भले भय रही से। अरे तब वही तो मार्केट गए रहे, मैच खेले जब गए रहे तब गए रहे, वो भले भवा है। देख लो, वही निहा दिया है। ऊपर से बस जान ला मया रहत भाई, बस वीडियो में देखत होइए जैसे वो सही है, जान ला रियल रहत है कि हमारे इनके चार झड़प होती रहत है। आईफोन क्या बहुत चला हुआ है, भैया लाइटो आज मान चला रातिन से खराब ही है, आप सब खिए पता नहीं है कि ना है, लेकिन हमरे सब खिए रातिन से ना है, नहीं तो थोड़ा सा जान ला चार्ज बत्ती है वही चलती है। आज तबीयत हमार खराब बा, बिना सोवत रहे, ठीक बा? हाँ, तबीयत तो हमरो खराब ही है, का करी? ओ बेटा, वाह देखा, वाह, वाह, वाह। बेटी, बब्बू कहाँ बाटे, दिखा दे तो। बब्बू बुला ले दे। रोवा ना जात बेटा। बुला ले बेटा। नहीं, अपने पापा को बुलावा। तो भैया रे, ब्लॉग कैसे लाग कमेंट में जरूर बताइए, ब्लॉग दबा के शेयर करिए ताकि बाजार गए रहे, कना का वाला टिकिया ले चले, ठंडी के मौसम बा, आराम से। बस वह टिकिया बर्गर वाला मुँह है, का भैया रे, टिकिया बर्गर खा खा शरीर बना ले है, बढ़िया से देखा। ना तो कम मूड खराब बा का? गोलगप्पा खा थी ज्यादा। देखा मुँह बाबा। बहुत ज्यादा ना मना करा। चलो ठीक है भैया रे, अब मिले अगले ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।